अबहीं ले एको जनी देखाए ना परिन कि कहाँ हइन। आधा से ज्यादा खेत बैठ गए, केहू के पता ना बा सब का करत हइन घरा बैठ के। खाली मोटकवे के तो गरज बाय, और तो केहू खातिन पीतिन है ना, हमहीं खाली खाइत है बहिनी, और सब हवा पी के रहत हिन हवा। अरे बहिनी, तोहरे सबन ना जनत्या, कुल कमी हमरे बूढ़ा क होए, कुल कमी। अघइहें बहिन, अघइहें, उन्हीं सबका मूड़े पे चढ़ाए हैं। अबहिन ना, अबहिन थोड़ेक दिन और जाए द्या, तब अघइहें बूढ़ा। अबहिन बहुत नीक लागत बाय, न ललका कुछ बोले, न दखिनाही का कुछ बोले। आ तीन ठो बिटिया हइन, वन्हे त एकदम्मे ना बोलतीन। आ घरे भर में खाली हमही बेकार हई बहिनी, खाली हमही। अरे बहिनी, तोहरे सबन ना जनते, अब्बे पावे हमका पीस के पी ले बूढ़ा। अब्बे हमरे गुस्सा लागी तो हमहू चली जाबे घरे, हमहू न बैठइबे पियाज बंडा, चाहे कुछ बैठे, खेती हुए चाहे न हुए। राम दे बहिनी, कहे के ना चाही, भिनौखे के आई हई हम, दोपहर होई गई, लेकिन ना केहू के समझ में आवत बा कि ला ले जाई, एक लोटा पनिये दे आई। अपना तो सब एक एक लोटा चाह पिए होइहें, खाए होइहें एक एक पैकेट तोस जीरा। हम यहीं रही, घामी में रही, झुराई चाहे न झुराई। देखत है भैया बहिनी लोगन, एकदम कितनी तेज घाम होत बा, चिर्रासन जैसे पड़त बा, चिर्रासन। और आँखी के तरे हमरे जैसे जुगनू नाचत बा गन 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 गन, देख ना परत बा हमरे। मन ना कहत बा ताके का, काई पियाज पियज्जा बैठाई, कुछ समझ में ना आवत बा केहू के। लेकिन देखा, का जिज्जी, तू कब चली आयु, ना बतायु, हम जान ना पाएन। आई गयू तू, होई गे तोहार जून। अरे जिज्जी, हम का करी, तू हमार खुरपिया लेके चली आयु, ये खुरपिया हम हेरत रहेन है। ई तोहार खुरपिया हुए? तोहार हुए, तोहार की हमार हुए? हाँ, तो बड़की जिज्जी, तो तोहार हुए, हम तो कहेन तू ही हमार लेके आए हऊ, ये कब से हम हेरत रहेन है। भतार काटो ललका जुल्फा हौ, कौनो बहाना ना मिला तो कहत हइन खुरपिए हेराई गे रही है। चार चार थरिया खाए खाए सोवत रही होबू सब जनी। जाओ बड़की जिज्जी, तू देखबे ना कियो कि हम तोहरे पिछवे निकरेन है। जब ओसारम गई देखे खुरपी, खुरपिए न मिलत रहा, 2 घंटा से हम खुरपिए हेरत रहे हैं। ओके बाद सोचे कि चली बड़की जिज्जी के सथमा, तो सोचे कि बड़की जिज्जी कौन जाने हमार लइके गए हुए खुरपिया, और यहाँ एक देखत है तुहू ना लइके आए हो, आखिर भय का हमार खुरपिया? आज नी कलुअत ना लइके गए हमार खुरपिया पिल्लू कुल्लू के बनावे का। देखत है बहिनी लोगन के तमाशा, अबहीं जो चलबो किन 12 बजे तो खुरपिये ना लाए हैं। कौन तमाशा बड़की जिज्जी, कौन तमाशा? का हम मदारी वाली होई का जौन तमाशा देखावत हई? हाँ, नहीं तो। जात हई घरे, मिलित लइके आइब, नहीं तो का अपने हथवा गोड़वा से बैठाइब। गई ललका, गई ललका भतार काटो। इतनी देर में अइबो की बहिनी तो खुरपिये ना लाइन, बतावा। अब चलिए फिर 2 घंटा खुरपी हेरिए, हमरही ना आग लागबा, हाँ, नहीं तो चलत है अब हमहू। ले बड़की जिज्जी, मिल गए, मिल गए खुरपिया, उहे कलुआ लइके गए रहा। चला, मिल तो गए कम से कम। अच्छा तो अब आवा बैठावा हाली हाली, वहाँ खड़े होके खुरपी के नुमाइश ना देखावा हम्मे। हाँ? अरे ओए कहाँ गइन ओए? के ओए बड़की जिज्जी? अरे ओने घुघुट्टा हा, अबहीं ना उनके जून भय बा। आ का जानी बड़की जिज्जी, का हम सबके ठेका लिए है कि दूरबीन लगाए लगाए देखत है के कहाँ बा, के का करत बा, का नाय। मने घाम हमरे लाग बा, और तउआ तउआ तू बोलत हऊ, जैसे लागे तोहरा ही लाग बा। का तउआ तउआ बड़की जिज्जी, हम अपन गोरुन का कोयर के आइन, खुरपी हेरत रहे, ना मिलत रहा, फिर आइए देखे, फिर गए लेके आए, चली आए, का हम केहू देखत है के का करत बा, के का ना। ललका भतार काटा, तो काहे ना सीधे कह देतू कि हम ना जाने, तो कहानी का बतावत है? वाह, चली है बहिन के मटकत के। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी त एकदम आँख बबूला भय हइन। देखत ना है बहिनी, जैसे लागत अब्बे हम्मे खाए ले हैं। घुइरत हइन तो घुइरे मोटका, हम इनका डेराए ना जाब। अगर आज कुछ बोलिन तो आज हमहू चुप ना रहब, दई देब भर बेलवा बिदाई। आई गयू बेलवा रानी, आई गयू। अरे मोरे मैया। अरे भैया बहिनी लोग, बेलवा रानी से मिल लिया। किस बेलवा रानी? आए, किस बेलवा रानी? कौन राजगद्दी दे दिए हो बेलवा रानी, बेलवा रानी किहे है उ? हाँ? अबहीं तुहैं जून भय है आवे का, अबहिन के? हम घरा में वलर के सोवत ना रहेन है। भिनहुका उठेन, माजेन सैतेन, चूल्हा बारेन, खाना बनाएन, चाय नाश्ता बनाए, जब छुट्टी पाए तब आए। अखी तो हमहू तोरे नाई सोए उठ के खेतवा में खुरपी लेके पहुँच आई। खाना पीना बने चाहे भाड़ में जाए। अच्छा, अब आए हो तो बैठा, बैठा आवा हाली हाली। कौनी मारी बैठी हम? आवा यही हमरे मुड़वा बैठ जा। भतार काटा इनका जगहिये ना देखात बाय। हाँ? ले, बैठ गए। अरे राम हो, दखिनाही, दखिनाही, उतर घुघटारी, उतर। काहे के उतरी, काहे उतरी? तू ही तो कहो बैठ जा मुड़वा हमरे। गजब दसा बा बहिनी। कहत हई उतर जा घुघटारी, उतर। हाँ, तो हमसे उलझिउ ना, बताइ देत हई। नहीं तो हम बहुत खराब मेहरारू हई बड़की जिज्जी, एका जान लिहू, तुमसे कम ना हई। उतर जा घुघटारी, उतर जा दखनैया, उतर, अब ना कहब कहियो। अरे राम हो, अरे राम हो, एक तो वैसे जान जात रहा पियास के मारे, ई घुघटारी आइके मुड़वा बैठ के हिलाए दीस खोपड़िया। ललका छल्ला हौ, तोहरे बहुत हंसी आवत बा। अरे बहिनी चुप रही, नहीं तब हमहू सुनब दू चार गारी। अच्छा ये दखनैया, आवा हमरे बगलिया बैठ के गाड़ा। अच्छा ई बतावा दोनों जनी, हमरो भूख पियास लागत है कि नाय? हाँ? कि हम दानव दूत होई गई, हमरे भूख पियास ना लागत। अपना दोनों जनी तो आए हो बुहुर के। ई ना कहे कि जौने हमरे लब एक थरिया खाए ला, एक लोटा पानी लिहे चली। कचालू वचालू ना बना रहा? कहाँ कचालू बनी रही बड़की जिज्जी? अरे कचालू चालू ना बना रहा, 100-50 ठी रोटिया ले आए होते, एका कराही सब्जी उहे ना खाए लेते हैं। अरे बड़की जिज्जी, हम लावे कहत रहेन है, कलुआ के बुआ हम्मे रोक दीन है, कहिन जाओ तोरे सब बैठा, अब्बे हम लइके आइब। कहाँ हइन कलुआ टिपोरिया के बुआ? हम्मे तो ना देखात हइन। हाँ, वह आवत हइन, देखा उहे देखात हइन। हाँ, तो ललका जिज्जी पूरे कहत है, वो आवत तो हइन। आवा हो बड़की भौजी, आवा, आवा, हथवा धोए के समोसवा खाई ल्या। समोसा? अरे ये बहिनी, कहीं हम सपन उपन तो ना देखत हई? हमार नंदिये हम्मे इतना कहाँ से मोहाई लागिन? कहाँ से इतना हमरे ऊपर खुश हइन? चला कौनो बात ना बा बहिनी, चली जल्दी जल्दी हाथ मुँह धोई और समोसा खाई, भूख बहुत जोर से लाग बाय। ये लावा बहिनी, खाई हम जल्दी जल्दी, भूख के मारे हमार आँखी कुलकुलात बाय, बहुत तेज से हमरे भूख पियास लाग बाय। अरे आज एकदम तू हमार मन खुश कई दियो, आज तू जौन कहबू तौन हम करब। अरे भौजी, जब इतना खुश है तो एक ठे गौनइये सुनाई देते हो। ले, इहो कौनो बात है? बतावा कौन गौनई गाई? अच्छा ठीक बा, हे ललका दखनही, तोरे सब पुड़ियाई दिहा तनी। तो अंगने में बैठे सासू, तो बौहर अरजी करे हो, तो बौहर अरजी करे हो। अंगने में बैठे सासू, तो बौहर अरजी करे हो, तो बौहर अरजी करे हो। हो सासू मोरे आज छठिया बीरन भैया अइहैं हो, बीरन भैया अइहैं हो। ओ सासू मोरे छठिया आज बीरन भैया अइहैं हो, आज बीरन भैया अइहैं हो। हे बहिनी, बैठे बैठे गौनइये सुनत हो तो तनी चार पेर गाड़त जा, तनी हमरो लोग के काम आसान हुए, सैराए जाए। हे भौजी, हम यहाँ पियाज गाड़े ना आए ही, पानी पिए के लायक दिए आए ही। जल्दी जल्दी समोसा खा, पानी पिया, खाली करा, हम जाई। यही मारे बैठी है ताकि थरिवा खलिया जल्दी जाई लइके, घामे में ही बैठी रही बे हम। यही मारे जौन है हम घाम में ना निकलते उकरते, करिया होइ जाबे कि ना। अच्छा कुल तो ठीक है जिज्जी, लेकिन हम एक भगोना खीर, पूड़ी और सब्जी एक टंकी कुल बनाए के आए रहेन हैं, कुल खतम होइगा जौन बड़की जिज्जी खातिर समोसा लाए हैं। हाँ, और तब का, खाए ना हमरे सबन, दू दू तीन तीन लड़के हैं, खइहे खतम ना हुई। देखे भैया बहिनी लोग, ई जमाना जुग है, जे खेत में जरे मरे, उ धुपिया में जरत मरत रहि जाए, जे नाय ते खाए के एकदम टुल्ल भई बाय। भैया बहिनी लोगन देखत है, ई हमरे घर के हाल बाय।